का दुकानदार, कहाँ गया? बाहर निकला। का हो भैया? जानता है? हाँ। हमार पटीदार रही है तो रही है बेरनी बिया ले। हाँ तो? और जानता है बे हमार खेत बना नाहीं है। अच्छा। और सार अगर हमसे आगे डाई दे, हाँ। जानता हमरे बहुत जलन होए। और ओका ऐसा बिया देहा धाने के, जो सार जामइ ना, एकदम नाश होइ जाए। और सिर्फ घास ही घास जगह जब होगा, सिर्फ घास जामे। हाँ। हाँ। और जानता है, बल्कि ले पैसा के टेंशन नहीं, 500 रुपये का वहीं पकड़ा, अब 500 का 1000 तोका और देब हम। हाँ। लेकिन जामे के न चाही बिया। अरे भैया घबरा जिन, ओका ऐसे बिया दे देब ना, हाँ। उनका ससुर एको आँखा न फूटे। बिल्कुल, ये चाहिए हम। हाँ, धान पहले हो गया, उनका धान जान, हाँ। तब उनके बेरन होए। काहे के मैं जलन होता है, मैं खेत ना बनावा। अरे जाए भैया, परेशान नहीं हुआ, पैसे दे दे है ना, हाँ। तो काम पक्का हो गया हो। हाँ, बिल्कुल, एक जान ला, जामे के ना चाहिए। बिल्कुल ना जामे, जा भैया। हाँ, बिल्कुल। भैया, लेकिन दे दे भैया। बिल्कुल, दे दे, टेंशन नहीं ले।